अरे मोरी मैया, ई त बहिनी तैयार होई गए हैं। ई कहाँ जाती हैं तैयार वैयार होई के? जरा जाए, बूढ़ा टूढ़ा घर ही में नाई हईन, गए हैं खेते, आई नाई अबहीं तक। अब ये ननदियऊ जौन है, जाए करती तैयारी बनावत है, तैयारी। हम तो सोचत है जैसे जाए के तैयारी बनावत है, वैसे बूढ़ा के आवे से पहिले निकल जाए। जरे जाए, अगर बूढ़ा आई जइहें तो हमरेन पे भड़क जइहें, भड़क। इहे कहिहें कि हमरे ना रहे पे हमरे बिटिया से लड़ी हैं, तो जौन बाय हमार करेजा नोच डरिहें हमार बूढ़ा। जरे जाए, मारे टेंशन के खाना नाई खवात बाय। इतना बढ़िया बढ़िया डिश बनाए है, पकौड़ी बनाए है और घुघरी बनाए है, लेकिन खाए नाई पावत है। जैसे लागत बाय कि अबे हम ही खाए ली पकौड़िया घुघरिया। जात हईन जाए ससुरे, हमरे जान के गरहन लगवैया है, गरहन। सोचत ही हमार तैयारी ऐसे बनाई, हमार अम्मा आए जइहें, जौने रोक लिए। एक्के दिन खरती आए रही, अबहीं इनके एक दिन नाई भय। हम जानत हई, आवे बूढ़ा, जितना आग लगावे के होई, उतना आग लगाई लीहैं। हाँ, हम डेराब नाई। चली जिज्जी के बलाई दे, नाई तो कहूँ चली जइहें। अब ये ऐसा करे बाय दुलहिनिया। का कई लिहे बूढ़ा टूढ़ा। और जे तो हम्मे ढेर बोलिहे तो कही देब कि ढेर उब गए हो तो हम्मे दियो, लाओ 10,000 रुपया, घर छोड़ दी हमहू, रहाई दियो बिटिया, आओ तुहू दुनो जनी रहो अकेले। अखबिगनो भतार काटो, दिन भर खेते रही गए, हमारी हमरे बिटिया के जीव के आफत मचाई दियो। हे बूढ़ा, हम कौन आफत मचाई दिए हई? हमरे ऊपर आग लगावती है यू, है नहीं तो। नाही तू कहूँ कुछ कहियो है? तो का गौवा वाले कहि दिए न का? का सुनावत है हमरे बिटिया के? दखिनहिया न गए हुए ते खेते, तो जरे जाए, हमार बिटिया अब तक चली जात, पठाई दिए तू हमरे बिटिया के। अच्छा, हे चुगलखरिनिया दखिनहा, आग लगावे खरती रहा थिउ घरा में, यही के लिए रहा थिउ। हे पतोहा रानी, जौन कहियो कहियो, आज के बाद कहियो ना, जानिउ कि नाई, तहार सास नाई होई, जौन तू कुछ कहि देबू हम सुन लेबे, बताई देत हई। अब हे अखबिगनो, सुन लेव, अबहीं हम जिंदा हई, हमरे बिटिया के भगावे के कोशिश ना किहू, नाहीं तो निकार ही देब घरा में से तुहू के। का कहियो बूढ़ा, हम्मे निकार देबू घरा से? घर से ना निकार देब तब का तहार आरती उतारब कि सज धज के बैठी हो, लाव आरती उतारी? 10,000 रुपया की खरती मारे है, कचाहिन मचाई दिए है घरे भरे में। आई रे मोरी मैया, आज बुढ़िया के मुँहे लागे लायक नाई बाय, घर से निकार भगाई दे, भगाए। अब हम कहाँ जाबे, जरे जाए, एको रुपयो नाई बाय। अब हम बूढ़ा के गुस्सा देख के हैरान हई, हैरान। दखिनहा झटिनहा का जनी कौन मंतर दीन है, इतना गुस्सा आई गई हमरे बूढ़ा। जरे जाए, कहियो इतना गुस्सात नाई रही हमरे ऊपर। हे पतोहा रानी, हे का सोचत हयू? कुछ सोचा विचारा ना, कान खोल के सुन लिया। जौन हमार बिटिया खाना बनावत रही, बनाए बनाए खवावत रही ना, तू बैठे बैठे खात रहिउ। अब तुहे बनावे खवावे के बाय, और नाई बनाइबू खवाइबू, त उठाइब डंडा मार के हाथ गोड़ तूर के बैठाई देब, और बैठाई के तब खवाइब।